अबहीं चाँप देब लठी तोहरे मुहना में, अगर हमरे बाबू का उल्टा सीधा बोले तो। नाहीं यार, तू कहता चोरी हो जात है, हम बड़े चक्कर हैं, ऐसे कैसे चोरी हो जात है? अमेठी में, अमेठी में कैसे चोरी हो जाए? काहे? अमेठी में तोरे बाबू रहेन का जौन चोरी ना होत है? नाहीं, हुआँ सुने बहुत कैमरा वैमरा लाग है गौना में। का सो, रुका। का भवा हिल्लन? का सो, भैंस छोड़े जाता का? कबे तोका पता ना है? का ना पता है बे हमका? इहे ना पता ससुर नाती तोका कि प्रतापगढ़, अमेठी, कुंडा, इहाँ कुल ड्रोन कैमरा चोरी हुई जाती है। ड्रोन का आवा बे? कौनो मशीन उशीन या का? हाँ, मशीने आटा है, ओकर रिमोटी से उड़ावत हेन। अबे हमका ई सब ना पता है, चोरी कैसे ओसी हो जात है बे? ओसी ना, दिना में उड़ावत हेन और रतिये का चोरी कर लेत हेन। कबे चोरिया में करो, तोरे बाबू तो ना आए करे में रहते न। अबहीं चाँप देब लठी तोहरे मुहना में, अगर हमरे बाबू का उल्टा सीधा बोले तो। नाहीं यार, अब तू कहता चोरी हो जात है, हम बड़े चक्कर हैं, ऐसे कैसे चोरी हो जात है? अमेठी में, अमेठी में कैसे चोरी हो जाए? काहे? अमेठी में तोरे बाबू रहेन का जौन चोरी ना होत है? नाहीं, हुआँ सुने बहुत कैमरा वैमरा लाग है गौना में। गौना में कैमरा लगवाई है? के लगवाए? हमें ना मोदी लगवाए रहन। मोदी गाँव ना देखते हैं, चला। चला ठीक है, हम कहे आपन घर रखाए रहे ना, चाहे घर उठा ले गई हैं। हाँ यार, तबे तो हम सोचे कल सार एक मिले जानते आइ के हमार घर के यार एकदम जड़त खोदत रहन ही। जड़त खोदत रहन ही? हाँ। तू लंठा, हम जाते ही, जा। तू तो बहुत बड़ा लंठा है। का बताई, मगरू के लड़िका भा है, हमका तो मिठाइयो एक्कौ नाहीं खियाइन। जाए दे, हमहू उनके खिया कहब हम ना नेवता उता के। ए भौजी, रुका। का बा भैया? कहत ही घर ओर आपन बचाए रहू। अरे घरा का के उठाए ले जात है का? भौजी जानत हूँ, ड्रोन कैमरा सारे चोरी करता है, घरा ऐसे जड़ा से उखाड़ के लेके चला जाता है। कहत ही भैया जो चहिया बनाए उहो उठाए ले जइहें। का भौजी, चाय बनाए रहू का? और का? हाँ भौजी, चला एक काम करा, छोड़ा जाए दे, बाद में पिए चाय हो, और जौन चहिया बनाए के धरे आ, ओका जा पी ले ना, उहा उखाड़ ले जइहें घर के सथवा सथवा सब कुछ। कहत ही भैया कैसे आवत हैं जो सथवा ऐसे उठाए ले जात हैं? देखा, वो हमें ध्यान से टिकट बुक करे यहाँ। अच्छा। और वहीं ड्रोन कैमरा बैठ के नजर एकदम देख लेथिन, कहाँ केकरे घरे का हुआ, के घर अच्छा है देखे में, उड़ाए ले जाथिन। अच्छा, उड़ाए ले जाथिन, बेना हो के? बेना हो के ना भौजी, हम एक ही गौना के लौंडवा वहीं मिला रहन ना, हमका बतावत रहन ड्रोन कैमरा पता नहीं का बा, वही से उड़ा ले जाथिन, चलते हमका गाँव बतावे क्या है। फिर पता है, हम जौन बक्सवा बा उठा के लकड़िया के, ओका हम जाती भुसौली में धई देते हैं। हाँ, और जौन घर ओर होए ना, आरी बगल रस्सी से बांध दू ताकि उठाए न पावे, ठीक? हाँ, हमरे पेड़ ओड़ है, जाती हम बांध देब। जा, जा, जा। हाँ। आवा सारे, आवा, एक एक फोड़ डालब। कस दे मगरुआ। हाँ भैया। कस दे मगरुआ, अलथी पलथी मार के बैठा है, बिरयानी बनवाए है का? हियाँ खाए के चावल जुहाते ना आए है, तोहका लागत है बिरयानी बनवाए ही? तो का अलथी पलथी मार के बैठा, हम कहे फुर्सते में बैठा है, बिरयानी बनावत होबे, अलथी पलथी मार के बैठा है। बिरयानी नहीं, पहरा देत ही हियाँ हम। कस बे, चौकीदार की नौकरी लग गई का? हाँ, हियाँ चौकीदार की नौकरी लग गए। देखा थे कौनो ड्रोन व्रोन तो ना आवत, हाँ? ड्रोन? कस ड्रोन? ड्रोन जौने से आके लोकेशन लग चोरी करता है चोरवान। ड्रोन से कैसे चोरी कर लेता है यार? वो टायर हो रहा है का? टायर नहीं बे, उड़ा था। तो उड़ा था तो कहीं सामानवा चोरी कर लेत हो। दिना मा के लोकेशन लेथेन, रतिया मा के चुराए लेथेन। अच्छा, हुमन कोनो बाबा बैठे रहथिन का, जो शक्ति से उड़ाए देथिन? बाबा नहीं। तो फिर कैसे उड़त हऊ? तोरे में फूफा बैठा रहथिन। हमरे फूफा कैसे बैठे रही हैं यार? हाँ, एक लाठी देब ना, पूरे जाके गाँव के बताए दे। लाठी? तू पहरादारी करता, पहरादारी की लाठी दिखाया, हमरे ऊपर दिखाया ना, ना जान ला, हमसे बुरा क्यों होए ना। हाँ, तांदी हम ये निकल लिया। देखा, ढेर के हमसे गरमा के बात ना करा, ठीक है? का करबे बे, का करबे? अब भाई, एक फेर में लगबे लोग फेंके। अब भाई, ताज इतना गर्मी है, तो उतार दे भी। उतारा, तू हमरे अंदर की गर्मी देखी, कैसे उतारा, तू उतारा। रुको, बेना लेके आओ तही। भैया, करा मजाक हमसे तू? मजाक नहीं, मैं एक बार उतरे। जा तू, तोरे जैसे बहुत देखी। पता ना कहानी कहाँ कहाँ से आ जाते हैं। अपन औकात याद दिखा देना, तू मार मार, तू मार मारी, तुमके नानी याद करते हैं। कसो? हाँ हो। जेहिन के देखा था यार, उहे चौकीदार के नौकरी पाई है, तू पाई है का? कबे? कोनो भर्ती उर्ती निकली है का? भर्ती तो ना निकली है, लागत है हमका तोका हॉस्पिटल में भर्ती करे के पड़े। दिमाग का भा? दिमाग उमाग खसक गा है का तो है? नहीं यार, हम तो ठीक ही। तो कैसे ही बोलत हा कि हम कतौ नौकरी पाइ गए, हम पुलिस के तो यार, जेहन के देखत ही, उहे सब लाठी ले ले घूमत है, सब चौकीदार पाए, नौकरी पाए हैं का? देखा भैया, देखा, सिधाई के हमरे फायदा जिन उठावा, हाँ, ढेर बोलित ना है, हम सुन ल्या, जात है हुआँ भैंस चरावे, समझा कि नहीं? जेहन के देखत है यार, सब हमसे गरमा के बात करता है, का बात यह है बतावा? लाठी डंडा लेके चल दे, तू कैसे ना पता है, ड्रोन आ गया है चोरी करे वाला। दिन भर ड्रोन, ई ड्रोन आटे का बा यार? उहो एक मनई अउ मिला रहा, उहो कहत है जौन ड्रोन से चोरी होइ जाती है, कैसे होइ जाती है यार? इहे बतियत भैया हमहू को ना पता चलती है, बस कुल बता देते हैं भैया, ड्रोन आ गया है, ड्रोन आ गया है। ड्रोन में कौनो शक्ति उक्ति है का कि उ आवत है ऐसे स्कैन करके चोराए लेके चली जाती है? पता ना, एक ही जौन गौना को है, ओका का मंगरुआ है ना? हाँ, हाँ, उहे मंगरुआ से तो मिला रहे भाई। उ ससुर मिला रहा ना यार, उल्टा सीधा बोलत रहन सारे, का बताए ना, हमको मारे होई। अब भाई, ओनही से हम झगड़ा किए आवत ही। अब भाई, वो अपन औकात न दिखाए होते ना, उनके नानी याद दिला देती। वो याद करते उनकी कौनो मर्दे से पाला भरा है। हाँ भैया, वही बिना हम सोचा, एकर लाठी लेके चलते ही, मान ला, कहा था ऐसे मशीन रहा था ऐसे, हाँ। कहा था मार देबे त गिर जाए, टूट के गिर जाए, चोरी न होए, यही मारे का लेके चलते ही। मशीनिया से उड़त है। हाँ, बाकी नौकरी ओकरी यार के बताओ, चौकीदार के नौकरी हम करबे तो का लागत है। वही तो हमहू सोचत ही यार, आजकल के इतनी बढ़िया बढ़िया वैकेंसी निकली है, सब काहे चौकीदार के नौकरी भरत हैं, हेरत हैं। इनही चौकीदार के यार नौकरी लगवा देते हैं, चौकीदार के नौकरी यार करे लायक हइयो है। अच्छा, अक्टूबर में निकली तो है भर्ती, भर दे चौकीदार के, का दिक्कत है? अरे इनका घूस दे के करवावा, इनका तो लागत है चौकीदार के नौकरी पाई जइहें। का बे, इतनी देर से बोलत ना है, पेल दे फिर आई है तोरे। का कहा, का कहा? अबे इतना बड़ा तू ना होइ गया, हमरे के यहाँ 2 महीना पहले नौकरी करत रहा, हमहिन को उल्टा सीधा बोलत है। जब करत रहे तब, अबहीं नाहीं करत ही। ना करत है तो का हुआ? चौकीदार के नौकरी देवावत ही ना, इहो न पउब्या तू। हमका राज, हमका कौनो नौकरी ना चाहिए। कहो भाई, करा ई बतावा, जब ये तोहरे इज्जत ना करता, तू इनके बारे में काहे भलाई सोचत हा? उहे तो हम सोचत है भाई यार, सोच ल्या, इनका सोचत है देवाए दी नौकरी चौकीदार के, कुछ ना है, सारे एक लाठी पकड़ खड़ा रही है दिन भर। इनही तू भलाई सोचत हा, ये तोहार जौन है, तुही से झगड़ा करता है। एथा से आदमी ना घरे में जगह ना देक चाहिए, एथा से आदमी लाते से मार के भगावे चाहिए। तू अबहीं मुँह कहाँ से आवत है? अरे उहे यार, जौन है मंगरुआ झगड़ा कइके आवत ही। हाँ भैया, कहत ही आपन घर दुआर बचाए रह जाने। हाँ, हाँ, ठीक है, अब हमहू ध्यान दे, सबके बताए दे, हमहू सतर्क रहब अब। सबसे बड़ी बात तो है भैया, पता नहीं सारे कहे ड्रोन कैमरा जड़ा से उखाड़ के लेके चला जाता है। जड़ा से उखाड़ ले जाता है? हाँ। अरे यार, तब तो मतलब बहुत ओमे कौनो शक्ति है, जान ले। पता नहीं, चला चलता ही। हाँ, ठीक है, चल। गांव सबको बताए दे, ड्रोन कैमरे हाँ, चलती ऐलान कराओ, डीजे में बढ़िया बजवाए दे, ऐलान करवाए दे हम। जा, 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 जा। ठीक है। ये काली काली आँखें, ये गोरे गोरे गाल। का सो ए, रुका, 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 रखी, लौंडा आवता है। ऐसे पूछा जाए का ड्रोन के बारे में। हाँ, चढ़ा दे ऊपरा, चाप द्या। चाप ना आ जाता ही, आ जाता है बिचवा में, का करी? का ते? देखत हा, देखत हा, गोड़े पे चढ़ा है कि नहीं? पीछे ना गई पावत हा। अरे रो, देखा तो चढ़ा देहन, देखा। अरे यार, बगल करा यार। अरे यार, हमहू मनई ही, हमहू दर्द होत हा। कस वही बतावा, कस बे ही बता, हमका दू दिन चाप के जवनिया रहे का, एका बताते? नहीं भैया, काहे चाप देबे? इनकरे गोड़े पे तो चढ़ा दे, अबे बतावत हा कि नहीं भैया? अरे यार, बीचे में तुझे चलता है, इतने किनारे रोड ना जा पावता है, बीचों में आवता रोड की जगह। अच्छा, हम रोडिया बिचवा में आवत है, तू बिचवा में रोडिया चलत है। अब देखत है, हमारे इतनी बड़ी गाड़ी है। अच्छा, ये बतावे, तोहार घर कहाँ बा? यहीं तो है। कहाँ ही? अरे, यहाँ ही। ससुर पूछत है कहाँ बाटे, तो कहत है यहीं, यहीं। अरे यार, यहीं प्रतापगढ़ के अगवा पहुँचे। ये प्रतापगढ़ घंटा घर देखे है? नहीं, हम इतना बड़ा होइए तो का लागत है घंटा घर ना देखे यही। घंटा घर देखे है ना? घंटा घर तो देखे नहीं यार, घर एक पछुआ है हमरे। अबे वो वाला मंदिर वाला घंटा नहीं बे। तो कौन घंटा घर है यार? प्रतापगढ़ में जौन है। प्रतापगढ़ में कौन घंटा घर है? अच्छा, ते शांत रहो बे। देखे है ना? हाँ, देखे, ये और बताओ। ओकरे आगे चिलबिला है। ससुर, तू रास्ता बतावता कि गाँव बतावता, नाम की वो कहानी बतावता है? अरे यार, चिलबिला है ना? अरे है कि ना? हम का जानी, हुआँ चिलबिले के पेड़ है कि नहीं है? अरे यार, चिलबिला एरिया हटे। अरे यार, ये हमारा दिमाग खराब करता है। अब वहीं देखा था ना, ये हमारे बेटे फैट। अरे ससुर, रखे रहा है, आजकल देखा था इतना। अरे यार, कब से हमारा खोपड़ी गरम करता, साफ साफ ना बता पाता है कहाँ से है, कहाँ ना है। अरे ठंडा रहा, पूछत ही लौंडे सब का मार देबे यहाँ का, कौन वैसे इतना आतंक मचा, दिमाग खराब है हमारा। कौन गलती करे है जो ना रहे? हाँ, तो कौन चिलबिले के पेड़ कहत रहे बे? चिलबिल के पेड़ ना यार, चिलबिला एरिया हटे। अच्छा, मतलब अपने गाँव का नाम बतावा, एरिया का नहीं पूछत है। अच्छा, हमारे गाँव का नाम? हाँ। वही श्रीनाथपुर है। अच्छा, अरे तोहार का नाम है? हमारे नाम? उठल्लू। उठल्लू? हाँ। अच्छा, तब तो उठल्लू से आए ना। अच्छा, ये का करे आए हैं? अरे यार, जात रही कि भगेलू हाँ का कहो? हाँ, तो गौना में। गौना में भगेलू तो हाँ, लेकिन हम जौन पूछे ओका तोरे बाबू वही बतावे का। बार बार बोलत है ना, बता नहीं पावत है, गाँव नाम का है? अरे यार, चिलबिला का गोवा यहाँ घरा। चिलबिला का आगे में शायद अमेठी है हो। अमेठी तो हबे यार, लेकिन अमेठी जिला है यार। हाँ, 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 अंगेठी, अंगेठी, अंगेठी। अंगेठी ना, अमेठी। हाँ, हाँ, उहै, उहै, जोन हाँ, तो सुने ही बे, अमेठी में बहुत चोरी वोरी होती है ड्रोन कैमरा से। हाँ यार, चोरी होती है। अच्छा, ओकरे बारे में तो कुछ नॉलेज है? कबे ई कावा कॉलेज, हाँ? कॉलेज नहीं यार, नॉलेज बोला थी ओका। हाँ, तो नॉलेज तो ऐसे सही बोला भैया, हमको जाए दे यार। पहले बताए बिना कहूँ जाबे ना तू। हमरे गाँव सारे आप झूठ झूठ बता बता, तू पहले बतावा आटे एकरे बारे में का कैसे होत, हमका का बतावा। अरे ये ड्रोन आटे का हो? ड्रोन एक ही उड़ता हुआ वो आटे। का आटे? पंछी। पंछी? हाँ। ससुर, मैं मारा बेखात ना, हमरे गाँव में लड़का बताया कि पंछी ना, उ चिड़ी, उ आटे, मशीन आटे, तू पंछी बतावत है। हाँ यार, कहा थे चिड़िया के ना उड़त है वो। अच्छा, चिड़िया के ना उड़त तो, लेकिन ओकरे पंख कहाँ लगा रहत बे? सुने तो यार, ओकरे पंखा लगा रहा था। हाँ, बड़ा के रहा था। अच्छा, इतना बड़ा बड़ा रहा था? अच्छा, सुन बे, जब तोहरे गाँव में अमेठी में सारे आएन हैं, तो उनका वहीं काहे लौटा ना दे, काहे हमरे सबके गाँव भेज दे? यार, हम कौनो मंत्री होइए का रोक लेबे? अरे यार, मंत्री न बाटा, तोका तोहरे गाँव में रहा, तोका तोहरे गाँव रहे देता ना, हमरे गाँव, सबके गाँव भला बताओ, 2 दिन पहले एक जने घर ही उखाड़ लेगे जड़ी से। कहा थे भैया, इनहू अमेठी से आए हैं, हुआँ चोरी ज्यादा होत, कहूँ अपने ही चुरावत नहीं आए हैं। दिनों वहाँ दिन में आवे, पता कर, लोकेशन पता करके चोरी कर ली जाए राती में। ससुर, आधार कार्ड दिखाओ, अपन आधार कार्ड दिखाओ। अपन दे, अपन दे। का लेवे हम आए? आधार कार्ड दे यार, प्रूफ दे, कहाँ से आए यार तू? आधार ना ली नहीं। अपन आईडी दे। अच्छा, चल बे, चल, चल, जाए दे। चल, भगेलू, भगेलू। अब सुना, हाँ, बचा राजा, बहुत चोर आए हैं। चल, निकल, इतना बड़ा ले रहा थे। अब तू आया तो कहीं जाए ना दे। चल, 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 निकल, निकल, देख के जाए, जा, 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 जा। हमका जाए दे। रास्ता देख के जाए। चला, अपने गाँव देखा जाए। यार, बताई दे। वाह, उहे घर आटे, वाह, देखा, जो दिखात बा, उहे घर आ। हाँ, हाँ, उहे घर है, जा। जा, ठीक है। जा। जा। जा, देखी। कबे, रुक, रुक, रुक। बतावा। ओका काहे झूठ बता दे ससुर, उ जौने मारा घर अटे मरबो करिहे इनका जाए के। मारे जाए ससुर, चोर हैं, कौन भरोसा इनका, आपन आइडियो तो ना देता है, कैसे विश्वास कर ली बतावा? अच्छा, मोबाइल ले रहन का, उ आइडिया they? अरे यार, आईडी का मतलब होत है आधार कार्ड। अच्छा, तो ये बोला ना, आइडिया ना देता, हम तो कहे का। भाई तो कहाँ से आए, कहाँ से ना जानता, चोरी वोरी। हे मार, मार, मार। अरे देख सारे, वाह घरम देख, घरम वह जाता है, वाह, वाह देख, वह चुरावा जाता है बंदूक, देख, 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 देख। अबे घरम जाबे, घरम बंदूकिया रखी है। हाँ, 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 कैमरवा से देख, कैमरवा से। अबे ससुर, देख, देख। अरे घर में देख, ढेर सोना वोना रखा है, देख, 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 देख घर में। मार, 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 मार। कसबे देख, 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 ड्रोन वाला आवत है, चोरी होता है। चल, हाँ, देख, देख, हाँ, देख, आवाज देख, देख, सुनात क्या आवाज है? सुनात है ना? हाँ। हाँ, देख, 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 कहाँ बा, देखी तो। देख, कहा थे मंगरू, सुना, का नहीं कहा यार, ड्रोन की आवाज आवत है, ओमा चोरी वोरी की बात करता, कहा तो वहाँ सामान रखा, चुरा लाओ, देखी यार, कहाँ है, चोरी होती है अपने गाँव कहूँ। हमारा तो विवाद चलता है ना भाई। अरे यार, विवाद के छोड़ा, अबहीं तो गाँव का मामला है, ओका देखा पहले। हमारा तो आपस के मामला का बाद में देखा जाए, पहले गाँव खातिर लड़ा, आवा चली देखी। चला, चला, देख, चला, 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 चला। आराम से, आराम से। या, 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 या। पूरे सारे कसबे, कसबे तो हिलनवा आया। हाँ बे। हियाँ का करत रहे बे? अरे, अरे भाई, चीन्हता, पेल बहुत ज्यादा चीन्हता। हियाँ ओझसियम का करत रहा है? हियाँ ओझसियम का हिलावत रहा? जानता है चोरी चमारी समय चलता है तो हियाँ ओझसियम का करता है और चिल्लाता है, पता नहीं कैसी कैसी आवाज निकालता है। अरे यार, फ्री फायर खेलत रहे यार। तो फ्री फायर खेलत रहे, तोका घरे बैठ के खेले के चाही ना। जानता चोरी चारी समय यहाँ, तू यहाँ उजासी में खेलबे, तो आदमी देखिहैं, ये कहिहैं चोर आटे, पीट लें सब। कहिहैं ड्रोन वाला चोर। अरे यार, तुमको धीरे धीरे मारे के चाहिए यार, इतना जोर, इतना अरे तेज आ जा। हाँ, चोरे के हम प्यार करबे, ओकर मयाबे ना। चुप रहा, चोर एक ना मार पाया, हमका पील के बहाई दिया, बतावा। इनका उजासी में हिलावत रहती, का करबे? शुक्र मनावा, इनका से रोक ले ना, ते सब तो ऊ मार मरतन, ऊ मार मरतन, तू उठाऊ लायक ना रहते। सारी कमी यही सारे खाई है। हमार कुछ ना करे, एका गलती के ना निकलबे हिल्लन, आपन गलती तू माना, हियाँ काहे बरे बैठा रहा तू? अरे यार, फ्री फायर खेल रहे, का करी? अब इनका अच्छा, ठीक है, चला हियाँ से, उठा हियाँ से, चला। चला, चला, चला। भाई, का उठा। हाँ, चला, उठा।